ए बिट्टी, बिट्टी रे, कहाँ गइन तोर दुनो भौजइये? अरे घरा वरा चले के बा कि नाही? सब केहू अपने अपने घरे चला गइन, घाट खाली होइ गए, हम लोग अबे यहीं पड़ी हई। ए बड़की, बड़की रे, ए छोटकी, अरे कहाँ गए रे तोहने? घरा वरा चले के बा कि नाही? चलत हई अम्मा, चलत हई, कुल समनवा रखत रहे हैं। कहाँ गए छोटकी, और सब कहाँ गइन? सब केहू सामान रखावत हइन, और छोटकी यहीं कहीं होई। ए बहिनी, कुल समनवा बढ़िया से रख लिउ, देखे कौनो चीज छूटे उटे न पावे। उहे कुल करत हई भौजी, और ठेकउआ कहाँ गए? ठेकउआ अगवे हम बहिनी गड़िया में धरा ही, ओकर चिंता ना करो। और जौन बचा खुचा सामान बा लेके चलो। ई कुल के उठाई अम्मा, ई तो बहुत भारी बा, हमसे नाय उठी। जिज्जी, एका तो तुही के उठावे के पड़ी। केहू के नाय उठावे के, अपने बेटउआ से कह दे, उहे उठा के गड़िया में धइ देई। तू लोग जल्दी जल्दी चले के तैयारी करो, बहुत देर होत बा। जात हई हम अपने बेटउआ के बोलाए के लेके आवत हई, कुल समनवा गड़िया में उठा के धइ लेई। चलो बहिनी, छठ पूजा तो होइ गए, अब रहि गए घरे घरे प्रसाद बंटवावे के। बिहान हमार बिटियो अपने ससुरारी चली जाई, ओहू तो ठेकवा को देवे के पड़ी। और गांव मोहल्ला टोला में हमहीं देब, चाहे बड़की पतोहिया से के देब, उहे जाके अपन जान पहचान में दे आई। छठ पूजा के प्रसाद ना बहिनी, मिल बांट के खाए के चाही। ए दुलहिन, दुलहिन, तनी यहाँ आओ तो। का कहत है अम्मा? ए दुलहिन, अगल बगल तोहरे जान पहचान के जे होए ले जाए छठ माई के प्रसादवा तू दे आओ, और हमरे बेटउआ से कह दो तोहरे नैहरो ले जाए छठ माई के प्रसादवा दे आवे। अम्मा हो, रतिया भर के सब केहू जागा है, तनी आराम कर ले देव, ओकरे बाद प्रसादवा बटाई ना। तू सही कहत है दुलहिन, औंघाई तो हमरो बड़ी कस के लाग बा। चलो तनी आराम कर लिया जाए, ओकरे बाद देखा जाए कहाँ कहाँ प्रसादवा देवे के बा। अम्मा हो, कब से तोहार फोनवा बजत रहा, काहे ना उठौतिउ? तनी देखो तो केकर फोन है, स्पीकर चालू कर दिए ही। इतनी सबेरे सबेरे केकर फोनवा हो सकत है, हमें फोन करत हैं? Hello, hello. हाँ, हेलो, हेलो। अरे अगो कुछ कहबू अम्मा कि खाली हेलो हेलो करबू? हेलो, के बोलत है बहिनी? अरे बहिन, हम तोहार समधिन बोलत हई। का बात है, इतनी सबेरे सबेरे हमें फोनवा कीन है? हेलो बहिन, बिहान हमार बिटिवा के विदाई है, वही के संगे ठोकउआ भेजवाए देउ। हम जानत है तू वही मारे फोनवा किए होबू, कहीं हम ठोकउआ भुलाए न जाई। लेकिन हमन का हम ना है बहिन, हम जानित है बिटिया के ससुरारी पहिले प्रसाद भेजे के चाही। नाही, ओकरे मारे हम नाय फोनवा किए रे। हम ई कहते हमार बेटउआ गए बा अपने बिटिवा के बिदैया आजे अबहिने कह देउ। का होई गए अम्मा, काहे मुँहा बाए है? अरे छोटकी दुलहिन, हमरे बिटिवा के सास फोन किए हैं, कहत हिन अपने बेटउआ के भेज दिए हैं, आजे यही लागे कहत हिन बिदैया करे के। ई का कहत है अम्मा? तू तो जनबे करत हू रात भर के सब जागा हैं, अब कैसे आज बिदैया कह देई? वही तो कहत हैं, अब खाली कहते ना हैं, अपने बेटउआ के भेज दिए हैं। अरे जीजी, काव खड़े खड़े सोवत है? एक तो मोट के हइये है, कहीं ढमलियाए गए तो लेने के देने पड़ जाए खोई। अरे जीजी, अखिया खोलो, बहिनी के विदाई करे के बा, नंदोई चल चुका है। अरे छोटकी, बहिनी के विदैया तो बिहान रहा, तो आजे कैसे लेवे चला आवत है बहिनी के? अब हो इतनी सबेरे सबेरे, अबहिने तो हम लोग छठ घाट से आवत है। जीजी हो, बहिनी के सास फोन किए हैं, कहत हैं अपने बेटउआ के भेज चुकी हैं घर से। अच्छा समधिन, हम फोनवा रखत हई, आजे बिदैया करावत है। बिदैया तो बिहान करावे के बात रहा, तो आजे अपने बेटउआ के पठाई देत है बिदैया करावे। बात ऐसन है ना समधिन, तू तो जनबे करे तू छठ पूजा रहा, अब रात भर के सब जागा है तो केहू बनवे खियावे वाला हमरे घर में बा ना, यही से अपने बेटउआ के पठाई दिए, जाए दुल्हनिया के लेके आवे, कम से कम सबके बनाई खियाई तो। अच्छा समधिन, फोनवा रखत है, नमस्ते। का होई गए अम्मा? का कहत हइन बहिनी के सास? अरे दुलहिन, बिट्टी के सास कहत हइन ना, कलिया उनके घर में सब रात भर के जागा हइन, छठ पूजा रहा, जनबे करत हियो, तो कहत हइन उनके घर में केहू बनवे खियावे वाला नाय बा, यही से अपने बेटउआ के आजे अबहिने पठाई दिए हइन कि जाके अपने दुल्हनिया के लेके आओ, जब उ जाई तब ना खनवा बनाए के सबके खाए के देई। बहिनी के ससुररिया में सब रात भर के जागा हैं तो का हम लोग सोवत रहे? हमहू लोग तो जागत रहे हैं। बहिनी रात भर बैठ के ठोकवा छनवाइन है और कहत है बिदैया करवावे के। कैसे बिदैया कराई हम लोग, कैसे जइहें? बहिनी तो उहाँ उहाँ गिरत हैं, आज भर उन्हें आराम करे तो बिहान बिदैया कर दिया जाई। कहे तो नाही मानत हइन। ए दुलहिन, तू जाए के बिट्टी के बताए देव, हम जाए के ओकरे बिदैया के तैयारी वैयारी करी। ई कौन बात है जीजी? बहिनी के ससुररिया वाले जैसे कहिए वैसे हम लोग के करे के पड़ी का? उनके घर में सब रात भर जागा हइन, बहिनी नाहीं जागी हइन। हम तो कहत ही आज बिदैया ना करो। उहे तो हमहू कहत हई, हमरो मना बिदैया करे के नाय बा। जैसे एतना दिन रही और एक दुइ दिन नाय रह सकतीन? आवे दो नंदोई के, उनसे हम बात करिब, उ जैसे कहिए वैसे हम लोग करिब का। चलो जिज्जी, पहिले बहिनी के बताए देई कि नंदोई उन्हें लियावे आवत हइन। ए बहिनी, बहिनी, उठ जाओ। का करी, अबहीं जगावे के मन त नाय करत रहा बहिनी, लेकिन तुहें जगावे के पड़त बा। उठ जाओ बहिनी, नंदोई आवत हैं तुहें लियावे खातिर। का कहत है भौजी, लियावे खातिर आवत हैं? अरे बिहान हमार बिदाई होए के बात रहा, तो आजे इतने सबेरे में कैसे आवत हैं बिदाई करवावे? एक तो रात भर के जागी है, अब केहू घर इतने सबेरे सबेरे बिदाई करे जाए जात है? उहे बतिया त अम्मा कहत हइन बहिनी, तोहार सास फोन किए रहिन, कहत हइन अपने बेटउआ के भेजत हई आने के, अब्बे यही लागे पठाए देव, काहे कि सब छठ पूजा में रात भर के जागी हइन, केहू बनवे खियावे वाला बाय ना, यही से पतोहिया आई सबके बनाई खियाई। जाओ बहिनी अपने ससुररिया में भुक्खड़ सास के बनाओ खियाओ। ए भौजी, हम तो नाई जाइब, आवत हइन आवे दो, उन्हें ठोकवा को खिया के पठाई दियो। वे लोग रात भर जागत रहेन त का हम लोग रात भर सोवत रहे? हमहू लोग तो जागते ही रहे ना। और खाली हमही लोग नाई, जेकरे घर में छठ पूजा होता सबे तो जागत हइन। हमरे लोग के घर में छठ पूजा होत रहा तो हम लोग जागत हई। हमरे ससुररिया में कौन छठ पूजा होत रहा कि वो लोग जागत रहिन? उनके तो पटीदारे में छठ पूजा रहा ना, ते लोग के जागे के कौनो सवाले नहीं उठता है। अब तनी तू ही बताओ भौजी, अगर हमरे ससुररिया में छठ पूजा होत है तो का करे नैहरवा में छठ पूजा मनावे हम आइत, ससुररिया में न मनाइत? जब हमरे ससुररिया में हमार सास छठ पूजा नाय करती, तब ना भाग के नैहरवा में छठ पूजा मनावे। हमें तो लागत बा जिज्जी, बहिनी के बिदाई एक ठो बहाना है, नंदोई आवत है ठोकवा लेवे। तहू ना छोटकी वैसे ही है, जौन मन में आवत है तौन कह देत है। बहिनी ससुररिया में ना छठ पूजा होत बा, उनके पटीदरवा में तो छठ पूजा होत बा ना, का वो लोग छठ पूजा के प्रसाद खाए के नाहीं देइहैं, जौन नंदोई यहाँ आवत हैं ठोकवा खाए? अरे जिज्जी, बहिनी के ससुररिया में अटीदार पटीदार वाले केतना ठोकवा देइहैं, बहुत देइहैं, चार छह ठो दे देइहैं। अब बहिनी के नैहरवा में जब अइहैं नंदोई, तो यहाँ ढेर के पइहैं। अपना तो यहाँ खइबो करिहैं, घरा खातिर गठरियो बांध के लेके जइहैं। सोचे होइहैं बहिनी के बिदैया बिहान होई, कहीं ठोकवा खतम ना होइ जाए, यही से आज सबेरवे सबेरवे बहिने आवत हैं लियावे। अरे मोरी माई रे माई, ई तो हम सोचही नाहीं रहे कि बहिनी के सास इतनी भुक्खड़ हैं कि अपने बेटउआ के सबेरवे सबेरे ठोकवा लावे खातिर पठाई दीन। तब का झूठ मूठ के बिदाई के नाटक करत हैं। अरे ठोकउआ तो हम लोग पठाई देइत उनके घरा। ई बतिया तो जाए के छोटकी हमें अम्मा से अब्बे बतावे के पड़ी। तू एक काम करो बहिनी, अबहीं सोए जाओ, कुल कहानियाँ हमरे समझ में आए गए। अब ना आजे बिदैया करिब, ना बिहाने बिदैया करब, अब सीधे तुलसी बियाह के बादे तोहर बिदाई होई। नंदोई आवत है, उन्हें आवे दो, ठोकवा को खिया के उन्हीं के बिदैया कह देब। छठ पूजवा में बिटिया पतोह सब केहू रात भर के जागी हइन, का कही लोग से खनवा बनावे के? यही मारे खनवा हमही बनाए देत हई, हमार बिटिया खाए पी लेई तब न अपने ससुररिया जाई। एक ठू हमहू सास हई बहिनी, अपने पतोहन के केतना खियाल रखित है, जानित है रात भर के सब जागी हइन, का बेचारी के परेशान करी तोहरे लोग खाना बनाए दो, अपने खनवा बनाए देत हई। आ एक ठू हमरे बिटिया के सास है, बनवे खियावे के मारे अपने बेटउआ के सबेरे सबेरे पठे दिन, जा पतोहिया के लेके आओ, यहाँ बनाई खियाई के। उनके तो औरो पतोहिए हइन, काहे हमरे बिटिवे के आने खातिर पठवत हइन कि जा पतोहिया के लेके आओ, खनवा के बनाई? बिटिया के माई है ना, यही मारे पठाई देत हई। काहे ओकर गुजारा तो ससुररिये में होई, नैहरवा में तो होई नाय। अरे नैहरवा में दुइ चार दिन खातिर रहिए, फिर तो वहीं जाए के होई ना। लेकिन चाहे जौन कहो बहिनी, हमरे बिटिवा के सास के कौनो बुद्धि ना बा, मंद बुद्धि के हइन, उनके बुद्धिया तो घास चरे चला गवा है। अरे ए अम्मा, तू काहे खनवा बनावत हऊ? खनवा तो हम दोनों जनी मिलके बनाई लेब। अरे दुलहिन, का हमार बिटिवा बिना खाए पिए ससुररिया चली जाई? अरे जल्दी से हमही खनवा बनाए देत हई, कम से कम खाए पी के तो जाए। अरे अम्मा, का हम छोटकी मिलके खनवा नाय बनाए देइत? तुहू तो रतिया भर जागी हऊ। अब बहिनी के बिदाई आज नाय होई अम्मा, बहिनी के बिदाई सीधे तुलसी बियाह के बादे होई। का कहिउ दुलहिन, बिट्टी के बिदाई आज नाय होई? ई तुसे के कह दीस? अम्मा हो, तनी समझा करो, केहू के बहिन बिटिया सोए उठ के बिदाई होत है? अरे नंदोई यहाँ आवत है छठ पूजा ठोकवा खाए, बिदाई तो एक ठो बहाना है। ई बतिया तो हमहू नाय जानत रहे, हमसे छोटकी बताइस तब हमार अखिया खुला है। बहिनी के सास सोचे हुइहें कि बिहान भर बिदाई कराइब, कहीं ठोकउआ खतम न होइ जाए, यही मारे आजे अपने बेटउआ के भेज दिन कि जाके लेके आओ, यही बहाने ठोकउओ खाए लइहें, लेउ जइहें। अरे नाही दुलहिन, अइसन कउनो बात ना है। उनके यहाँ खुद छठ पूजा होत बा, उ ठोकवा लेवे इहाँ अइहैं। अरे अम्मा, तू ना जैसे बुढ़ात है वैसे सठियात जात है। अरे तनी समझो है, बहिनी के ससुररिया में ना छठ पूजा होत बा, उनके पटीदरवा में छठ पूजा होत बा। और पटीदरवा ले केतना दइहैं, चार छह ठोकवा दइहैं। उनके माई सोचिन कि अपने बेटउआ के भेज देई ससुररिया में, खायू लेई, और विदाई के बहाना ठोकउओ लेके चला आई। अगर हमरे बतिया के ना विश्वास होए ना अम्मा, तो नंदोई तो आवत है ना, आवे दो, दूध के दूध पानी के पानी होइ जाई। पाए लागी अम्मा, नमस्ते सरहज। लेव, नाव लिहू ना कि सोए उठ के नंदोई चला आइन। कहाँ गइन तोहार ननद? जाए के उनसे कह दे, उन्हें लियावे हम आए हई। सोए उठ के तोहार आँख खुला ना कि बिना नहाए धोए बहिनी के विदाई करावे आए हो। चलो, जब आई गए हो तो विदैया कई देत हई। छोटकी, ए छोटकी, अरे तनी जल्दी से लेके आओ रे, विदाई करे के बा। ई ले जीजी, ठोकउआ लाए दिए हई, और लागी कहबू और लाए देब। नंदोई, एतने ठोकउआ में होई जाई ने, और चाही? नाही नाही, और का होई, एतने में तो हमार घर भर खाए लेइहैं। तब नंदोई लेव ठोकउआ पकड़ो, और बहिनी के बिदैया अबहिन नाय होई, सीधे तुलसी बियाहे के बादे बिदाई होई। अरे अपने ननदिया के तुलसी के बियाहे के बादे काहे बिदाई करबू? हम तो कहत ही एक दुई महीना और रह के तब बिदाई किहू। जौन चीजिया माई आने के पठे रहे, उ तो बिना मांगे हमें मिल जात बा। तू का करे तोरे ननदिया का बहिन लेके जाई?